एक तो इतना महुआ है, सोचत ही का कहत है, गुलगुला बनवाई दी, इनके दे दी, इनके पतोहिया भौजइवा के। लेकिन का ओका दी तो ओसे पहिले ओ दौड़ के थाम ली गई, ओका कहू जिन, और उ ना बनाए ला, हम बनाए ली। जब ऐसे कहा थी, हमार जीव जरी जात है उनका सुनते। बतावा बहिनी दीदी हरे, ऐसन तरह पतोह के मुँह पे चढ़ाई, इतना चढ़ाई के बैठी है, एक दिन भोगी है इतना ना कुछ पूछे के ना, एक दिन ऐसे हम चढ़ाए रहे हैं, सब उतर गवा हमार जितना हमरे भरा रहन अंदर। का कहा थे, एक तो चलत ही आज उनसे बताऊ ऐसन, और दुन्नो जनी चलत ही आग लगाऊ। और जब दुन्नो जनी लड़े लगी, वहीं जाके और घी छिड़क देब, और लड़े दुन्नो जनी। आज चलत ही इहे करबे, और ऊपर से का कहत हन, इहे महुआ सोती गुलगुला उलगुला हमरे सहूरे नहीं है, चलत ही देब अगर बनइहे ठीक है, नहीं तो जाए। ले भौजी, ले भौजी, कहत ही पतोहिया के दे दिया तो अपने दुल्हनिया का बनाई दे गुलगुला। अरे ओका का देबू, लावा हम खुदे बनाई दे। इहे सहूर हमका तहार नीक नहीं लागत। जब हम कौनो चीज ओका दी थी तो तू जल्दी से तू लप से थाम लेत हू। अरे उ अब का कहतिन, ओकर ना सहूर होबे, लीप पोत के धई दे त का करबू? लीप पोत के बहुत मुड़े चढ़ाए ले या कौनो सिकुआ किरवा ना वहिन हुआ, तनी के लग जाए तो कट जइहें। कट उट गए नाही, अबे ना बनौने पौती। तू हम कहती रहे दे कागज लावा, हमहिन बनाई दे। बोलावा, अच्छा लग जाए बनवे के था बरे, यहाँ का देखे बरे, यहाँ का दुल्हनिया ले महुआ ले जा गुलगुला बनाई डाल तो। खाइन के सहूर है, बनाऊ ले आ। देखो कैसे बोलती है। आ का करती है, कौन लड़ी में पेरी यहाँ, सब तो काम तू करत है। होए, का करबू? सब तो तू करत यहाँ, उ का करत है? ओलर के मोबाइल टीपत है बस, और कुछ करत ना है। ठीक है, और सुन ल्या, सबके पतोह है यही। जितना मुड़े चढ़ाई ले है इनका ना, एक दिन भोगबू तू। हमार बात माना, सारा घरे से लइके खेते तक काम करावा इनसे। ना अपना तो घरे के चला, खाना पीना बनवा, जा खेते करा, और बैठ के आराम से पसर के मोबाइल देखे, ये करत यह है। हमार बात माना तो ई सब करवावा, खूब काम करवावा, ठीक बा? हाँ। वाह, होई गया तो है। भैया, कह दे बाबू सोना कह दिया, ऐसी नहीं कहा है। कह दे हियाँ आ रे। इस तरह बोलावे के चाहिए। का बा अम्मा, बोलाऊ गा? हाँ। काहे खातिर, का भवा? आ मुँह ना कहता है ना सोझा, का भवा? केतक मुँह ना सोच रहे, का काम करे यहाँ? सारा तो काम नहीं करत यहाँ। बुला दी गुलगुला बना, उहो तो बता मुँह टेढ़ा एक पसरिया। अच्छा, मतलब, ई सब तोहार कारनामा आटे ना? कौन हमार कारनामा? टेढ़ करे है, ई सब तुहिन लगाए आग। आ ज्यादा बोलू जिन, बता दी, केतक आग लगाए है, उन खुदे अपन सब देखत यहाँ है। अहुआ महुआ खाए के सहूर है ना, तो बनाओ सहूर कर ले, ठीक है? यहाँ बैठ के खाए नहीं आया, चला अपने घरे तू। जितना तू आग लगावत है ना, हम ना बनाए, हमरा सहूर है। कानी तोरे केतक सहूर है ना, खेते से लेके घरे तक केतक सहूर, सारा काम नहीं करत नहीं है। अब मुड़े पे चढ़ के ज्यादा जिन आग मुता, ठीक है? तू तो ना करत ही है, हाँ। ना करती है ना, तो चला तू अपने घरे जा। जा निकल, एक झाड़ू मार दे, जरा हटा, जा हटा, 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 जा, जा निकल, चला हटा, निकला। बढ़िया है, बतावा ला, एन बुआ हो कितनी बड़ा आग लगावत है, आ तू इनके कहे में जा जिन डाका। इनका छोड़ू जिन, बताई तही, इनसे सारा काम करवावा, हम जाते हैं। देखा कि अबे जाते जाती हैं, बोल के जाती हैं। अरे तो बड़वार यही ना, तू ई कौन तहार नियम तरीका आटे? तू तो चुपे रहा कर, पूरा गाँव भर में कितनी आग लगा दिया, तू ना जानती। गाँव भर में एक घर ना बचा है जेकरे घरे में एन आग ना लगाए होए, इधर उधर ना कइ दी होए। इधर उधर ना कर, ई कौनो नियम तरीका ना बा, तू झाड़ू से मारत जा बुआ का। तू चुप रहा करा, ठीक है?